मुझको ये तेरी बेवफाई ना। ए शरद भाई। का हो? ए, कौनो नई बात सुना है? हाँ, सुने रहे तो आज बतावत है, काल उहे सुने मंगरू मेहरारू झगड़ू के साथे भाग गई। अरे यार, तू उल्टा सीधा सुनबे। अरे काम के बात सुने। का हो? अरे नेबुआ 10 रुपये में एक ठो देवे। का बात करता है? सही भैया। अरे यार, तब तो कमाए के बड़ा बढ़िया मौका बा। कैसे? अरे, एक संकटा सेठ आए यहाँ लॉकडाउन में से। अच्छा। उनके पच्चीसन पेड़ नेबुआ बा। हाँ। और दो हिसाब से जानता है, नेबुआ चाहे जे जात हो, तेहन 2 किलो, 4 किलो दे देत हैं। अच्छा। पता ना अबकी देही कि नहीं, बताई नहीं सकत है, चलता देख जाए। अगर भैया 4 किलो नेबुआ पाई गए ना, का 4 किलो में 150 आए? अरे, आराम से आए। तो 150 गुणे 10, होई कि 1500 रुपये। अरे, सही कहा था भैया, चलता न जल्दी चला। चला, पूछत पूछत चली, देखे तो महू ना आई है। अरे, चला, चला। चली? चला भैया, चला। चला। ले, छुट्टी खा ले, चली। हाँ। देखत है, जवान घर सेठ, हम तो नाम सुने रहे यार, देखो लेते हैं यार। भाई, देखत है जवान भाई, भैया की। ये तो यार। हैं? आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी आवा। ए भैया, ए। अरे मैं हूँ। संकटा सेठ के है? अरे हम हो तब। यार, गलती। अरे सेठ, अरे तोहार बहुत नाम सुने हैं सेठ यार, बहुत दयालु है भैया सेठ तू है। तोहार बहुत नाम सुने हैं लॉकडाउन में हम। अरे रे, हम सेठ ना होई। तब तू के हो? अरे जैसे ही सेठ हैं, वैसे ही हम हई, और जैसे ही हम हई, वैसे ही सेठ हैं, और जैसे सेठ का बा, वैसे ही हमार बा। हैं, मतलब सेठ के यहाँ पे हुए हैं। हाँ, उनकर पदवी हमार पदवी एक ही है। अच्छा, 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 अच्छा। का सेवा बा, बोल। बहुत गरीब है साहेब। ये बताओ तो भैया, तो हमसे बहुत गरीब है बहुत गरीब है। अरे, तोहार बहुत नाम सुने हैं। नाम तोहार हम उठत बैठत सोवत जागत हर समय तोहार नामो ही खाली सुनत रहे सेठ। अरे बताओ, बताओ, प्रॉब्लम का बा? का बताई सेठ, मुँह से निकलता ही ना आए में। तो गड़िए से ना निकाल दे। अरे का सेठ, ऐसन काहे कहता है? मतलब हमरे का बताई, इतना बड़ा सेठ हम आज तक देखे ना रहे। भाई बकी। मुँह से हमरे निकलता ही ना, तो कहते हम बोल ही ना पावत है अपन। हाँ, तो ना बोल पावत है, ऐसे रास्ता पकड़ भाग जाते। का दिक्कत बा, परेशानी बोल पहले। अरे का बताई साहब, हमार समस्या बहुत बड़ी बे, सुनबा तो रो जेबा तू। जानता है, एक तो हमरे एक मेहरारू बे। अउ का दुनिया के चार ठे मेहरारू है का रे? हाँ? अरे हमार बतिया ना समझा सेठ। जैसे ही हमरे एक मेहरारू है, बोले जी कुछ हो ही जाए, तो हम कहाँ पाऊ बतावा है? एक तो ओकर 2 दिन से बेचारे के पेट पिरात बे, हैं? और डॉक्टर कहे मिले 3 किलो, 4 किलो नींबू के जूस पिए, सही ना होए। ठीक ना होए, हाँ। सही। एक तो ज्यादातर गरीबन के पेट बहुत पिरात है। तब, अरे नहीं करे पेट झरे में और पेट पिराए में अमीरी गरीबी देखात रे, आए? तो हम के नेबुआ मांगे का आइडिया हो का? अरे हाँ? नहीं सेठ, बताओ तो भैया। नहीं साहेब। ए देख, 3 किलो नेबुआ बा हमरे पास। हैं? और 2000 रुपया मिला था प्रयागराज, प्रतापगढ़, कौशाम्बी, सुल्तानपुर, गाजीपुर, मऊ, देवरिया, बलिया, बनारस, मिर्जापुर, आजमगढ़, जौनपुर, आगरा, पटना, सिवान, गया तक हमार नेबुआ सप्लाई होता। तो एक घरे का आदमी है, मात्र 1000 रुपया दे दे तो के 3 किलो नेबुआ दे दे, नहीं तो हम बाहर पूरा जिला में सप्लाई कर दे। अरे नहीं साहेब, पैसवा इतना है। 1000 रुपया तो हम आगे पीछे कतम देखे ही। अच्छा चल, 800 रुपया दे दे। अरे का सेठ, सेठ कौने काम, हम तो 2 साल तोहार नाम सुन खाली है आए रहे। इतना पैसा ना आए हमरे से के लगे। अगर 800 रुपये को तो मेहरारू को हमने कादे दवाई नहीं करा दे, पेट पिरात रहा। अच्छा, 700 देबे? वो नहीं साहेब। अच्छा, कुल छोड़ तो नहीं। हाँ। 500 रुपया दे दे बस, 500। 500 ना आए सेठ, 500 ना आए। भाग, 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 भाग। अरे, नेबुआ ले जाए, बता। 12 साल फाड़ के भाग। अरे कौन है हल्ला कुल मचाए रे? बाथरूम में गए हैं, तूने हल्ला मचा शुरू कर दे। अरे, अरे। अरे मालिक, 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 मालिक। का बा, बताओ, समस्या बताओ। मालिक, गरीबों पे दया करा मालिक। आपका बहुत नाम सुने है जग में मालिक। आप पूरा लॉकडाउन गरीबन के मदद किहे है मालिक, आप गरीबन के मसीहा है प्रभु, तू सेठ है, पूरे गांव के रजवाड़ा सेठ है प्रभु, मदद करे। का समस्या बताओ, समस्या बताओ अपन। सेठ, हमके 3 किलो नेबुआ दे दे सेठ। चल जो हट, हट। लॉकडाउन में तोहर सबके दे दे नेबुआ फ्री में, तो का तोहर सबके हमेशा नेबुआ देबे? नेबुआ बा नाही हमरे पल्ले। तू दे दे श्रीलंका, वहाँ 4000 रुपये किलो नेबुआ बाटे। तोने जब यहाँ 300 रुपया किलो नाही खरीद पावत है, तब का खरीदबे? जो हट। मालिक। नाही बा नेबुआ, वो जो हट, चल हट। फ्री में नेबुआ लेवे आए हैं। उन्होंने के भगाए दिहा, झूठ बोल के हमहू नेबुआ नाई पाए, उन्होंने नाई पाए, जाए दे। आए आए सरऊ लोग के मुहार के रहे हैं, फ्री में ना सके अलकतरा दे दे तो वो पी डाले हैं।